वीडियो को लास्ट तक देखिएगा, झिंगन, बहुत मजा आएगा। झिंगन, ए भैया। का बाबू? चल तैयार होइ, जल्दी तोरे मामा के यहाँ चले को। का करे? चल सारे, तोरे मामी की तबीयत खराब हो, उनकर बचे क हालत ना हो, फोन आ रहा, सब रोवत हो। ना, मतलब नहीं, झूठ का बोलते हैं? का तई गाड़ी ले सारे, जल्दी चल, चाबी लेके आओ। चला। कुत्ता सारे नहीं तो। अरे। गाड़ी बंद। का रे सारे, ई का करत है, गिरइबे का रे? तेलवे खतम होइ गया बाबू। कहो सरऊ, इमरजेंसी मनई तेल धरे रहला, दिन भर गाड़ी में लाइक दौड़ेला, तेल खतम कइ गाड़ी खाली करे या। चल सारे पैदल ले चल, चल उतर, उतर, उतर सारे, उतर, चल सारे पैदल ले गाड़ी चल। सरऊ नहीं, तेल भरा के ना धरिए, इमरजेंसी में कतौ जाए कोई, तेल सारे खतम होइ जाई। अरे का हो चाचा, कैसन गड़िया पैदल ढकेलत है तोहन लोगन? अरे भैया, पैदल ढकेलत ना है, ये लड़का सारे सपने हम परेशान है। हमार सरहज बीमार है, वहाँ फोन आए, कुल लड़का रोवत है, फूफा जल्दी से आवा। एके सारे कहे चल देख आई, रस्ते में तेल खतम कर दे सारा। तेल हो सके तो नहीं खतम भवे चाचा, बढ़िया गाड़ी है भैया, तनकी रिन चलाओ, हम चेक कर देखी कहीं कचरा ना है बा। चाबिया दे। रिंची अभी डिग्गी हम पा। दे चाबिया दे। कैसो चालू कर भैया। को चाचा, ये पेट्रोल तो रखे है मर्दवा। अरे मर्दवा, वो इमरजेंसी भी रखे है, खा के। अरे साले, अब कवन इमरजेंसी आई? जब तोहार मामी मर जाई तो चल साली स्टार्ट कर। ले ना, ले ना।